आइ गवा सावन के महीना, हरियाली खूब छाई है, अढ़री जोंधरी के होए बोआई, चालू धान क रोपाई है। अब कोई लिहे ट्रैक्टर भागे, कोई इंजन घिड़ियावत है, जी के पानी भरा सुखाइ गा खेत, ऊ मजूरन का गरियावत है। झुंडे झुंड मर्द मेहरुए बैठावे, सुबेरन खेते का जात हैं, इनके बैठइबे, उनके बैठइबे, रस्तम खूब बतुआत हैं। काका गत्ते बोए दिहिन हे जोंधरी अढ़री, तो दिन भर खेत रखावत हैं, और दिन भर हाँकत हैं छगड़ी बच्चा, राती का साँड़ भगावत हैं। कोई कहत है तार से घेरो, कोई कहत है खेते में बाँस गड़वाए देव, कुछ जने कहत हैं ठीक रही खेते कइहाँ जाली से घेरवाए देव। लाग है जी के खेते में गन्ना में रोज बादर ताकत हैं, जब सुखाई जात है आधा गन्ना तब लइके इंजन भागत हैं। मंगरू भरे रहे खेते मा पानी, झगरू खेल गड़बड़ाए दिहिन, बकाए लइगे रस्ता से मजूरन का मजूरी के रेट बढ़ाए दिहिन। अब सुन पाइन जब मंगरू की झगरू मजूर हमार बुलाए लिहिन, लाठी लइके पहुँच गे खेते में खूब उधम हुआँ मचाए दिहिन। मौके पर पहुँचे प्रधान, दूनो जन का समझाए दिहिन, आज बैठ जाए देव मंगरू के धान, झगरू से बताए दिहिन। अब मान गए प्रधान के बात, झगरू वापस आवे के तैयारी किहिन, चलो सबेरे बैठावा जाई धान, मेहरुआ सपने वही कहिन। दूनो परानी वापस आइ गे घरे, फिर खाना पानी खाइन। सबेरन 4 बजे जगाए दिहो हमका, मेहरुआ का अपने झगरू समझाइन। अब झगरू बोले कि 4 बजे सबेरे उठ के इंजन हमें चलावे के है, जब भर जाई बिगहा भर खेत, तब ट्रैक्टर वाले खेते पहुँचावे के है। बोले कि जो मौके पर मिली न तैयार खेत, तो मजूर फिर से वापस होइ जइहैं, और जब बैठावे लगिहैं दूसरे के, तब फिर वापस वह ना अइहैं। मेहरुआ बोली, घबराओ न तू, हम 4 बजे जगाए देब। मेहरुआ बोली, घबराओ न तू, हम 4 बजे जगाए देब, बस तू चले जायो ट्रैक्टर वाले के, हम खेते में मजूर पहुँचाए देब। अब खाए पी के दुई परानी सोवे के तैयारी किहिन, 4 बजे जगायो हमका झगरू, एक चक्कर मेहरुआ से और कहिन। अब थके रहें तो सोए गे झगरू, आँखी उनके नाय खुला, ख्वाबे मा देखिन नाय बैठाइ गा धान, कहूँ मजूर कहूँ ट्रैक्टर उनका नाय मिला। 4 बजे सबेरे उठ के झगरू खेते मा इंजन चलाए दिहिन और गए ट्रैक्टर वाले के जुरते खेते में ट्रैक्टर पहुँचाए दिहिन। अब वहर झगरू के मेहरुआ गए मजूरन का बुलाइस, सुबेरे के 6 बजत बजत बियाड़े के खेते में मजूर पहुँचाइस। मेहरुआ देखिस जब खेत बियाड़े के, दिहिस पसीना माथे पर और जू उके सब जर गवा। जोर से चिल्लानी, हाय रे दादा, ई बियड़वा तो राते भर मा चरि गवा। कहिस कि हाय रे दादा, ई का होइगा, 300 रुपया किलो हाइब्रिड धान मंगावा है, बोवा सींचा गारद होइगन, सब महीना भर ही बियाड़ रखावा है। अब जोर जोर से रोवे मेहरुआ, साँड़ बहेलन गरियावे, कुछ मजूर तो लिहे रहे मजा और कुछ मजूर उनका समझावे कि 3 किलो अब लाओ यूरिया, ई बियाड़े मा डाओ, 10 दिन फिर रखाओ ई का, फिर खेत अपन बैठवाओ। अब रोए रोए के कहे मेहरुआ, अब डीजल कैसे आई, कहाँ मिली अब फिर से पैसा, कैसे खेत जोताई? रहा बोरा भर धान भइया, ऊका हम बाजार से बेचावा रहा, 700 रुपया के मंगाए के डीजल 900 रुपया मा खेत जोतावा रहा। अब घरे नाई है गल्ला एक्को, का हम फिर बेचवइबे, कैसे जीहें लड़के बच्चे, कैसे धान बैठइबे? कहिस कि जो कहूँ काल मंगरुआ ना बिच्चे मा आइ जात, काहे हम रोइत धोइत, काल्हे हमार धान बैठाइ जात। अब सुन के हल्ला गुल्ला मंगरू आए और रोवत झगरू के दुलहिन का पाइन और कहिन कि हमरे मा बचिगा है बियाड़, बैठाए लेव, झगरू के दुलहिन का समझाइन। मंगरू के खेते से कटा बियाड़, झगरू के खेत बैठाई गा, मन के मैल दूर भवा मंगरू झगरू के, और दुई जन के चेहरे पर खुशी छाई गवा। और भाई चाहे छोट हो या बड़ा, ना करो उसे कभी लड़ाई। भाई चाहे छोट हो या होए बड़ा, ना करो उसे कभी लड़ाई। जब कब्बो परी तोहरे ऊपर मुसीबत, तो भाइन कामे आई, तो भाइन कामे आई। तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी, आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और अगर अभी तक आपने हमारे पेज को फॉलो नहीं किया है तो इस पेज को फॉलो कर लें, क्योंकि इसी पेज पे आपको मिलती हैं अवधी में अच्छी अच्छी कविताएं और कुछ अच्छे अच्छे नाटक। तो अगली मुलाकात होगी अगली कविता के साथ।